भैया, सोचे चली पौआ भर मटर उटर तोड़ लाई, तनी निमोना उमोना बहुत मन कहत रहा बनाए खाई, लेकिन अबे देखत ही सब मटरिये पोपताने अहै। हे देखा, एक्कौ ना मटरिया गदरान है, ऐसे सबे पतरे पतर भा बाटे। दुनिया देश के मटर फरि गे बाटे, लेकिन अबे हमरे खेते मटर नाय भई बा। देखत है हमरे काम ऐसे पोपताने पोपताने रह गे बाटे, जैसे लागत बा गदराबे ना करी रे दादा। का करी, बड़ी सोच में पड़ गए बाटी। पूरा महीना बीता जात है, लेकिन अबे मटर खाए के बदा नाय भय हमें। पर साल का बताई, इतना मटर रहा है, छौक छौक खाई गए है, लेकिन अब का बताई, जब अपने नाय रहत ना, दूसरे के दुआरे मटर के छिलका देख ले तो मना लुबुर लुबुर करत है कि कब पाई, कब खाई लेई। इहे हमरे रहा है तो सबका धोतिया भर भर देत रहे है, लेकिन अब हमरे नाय ने तो केहू देवे वाला ना बाटा कि ला बहिनी, एक अजुरी तुहू लई जा, बने खाए ले निमोना उमोना। और ललकौ ना पूछती कि लावा दई दे, कम से कम एक पसर मटर लई जाए, खाए पी ले। और बड़की जिज्जी कम से कम फरा होए 1 बीघा मटर, लेकिन उनहू ना कभू कहीं कि ना होए दखिनहा त एक्कै दौरी लई लेओ। काव करी, पैसौ ना आइने एक्को ठे, और जियरौ ना मानत है बिने खाए। मन कहत है कहाँ पाए जाई, कहाँ खाए लेई तुरंतै। हाँ, और अलुइयौ ना आइने तनी भर तर तमीज लेई, खाए लेई। बड़ी परेशानी बा अब की काव बताई, और सलोनी के पापा एक्कौ पैसौ नाय देहेन एही महीना में। का बताई, बूढ़ा बुढ़ऊ हमार मटर छौक छौक बहुत खात हैं, लेकिन हमें ना पूछत हैं उनहू सबे। अरे ये दखिनहा ए, देखो, एनहू भतार काटऊ आवत हैं, एनहू के बोवा हुए मटर कम से कम 10-20 सा, ना लेकिन कभू पूछी। सोचत रही कि मटर तोड़त हैं, चली हमहू लई लेई पौआ पसर, आवत हैं। कौनो सामान देख लेइहैं तो पीछे लाग जइहैं और लुबुर लुबुर इनके मन बहुत करत है। हाँ, जैसे लागत है दलिद्दरिन भई हैं, इनके हम पेटे नाय भरत। चली आवत यहाँ, आवला तुहू लूटो। का हो दखिनहा, का तूरत हऊ हो? वही से हम तोहें देखे बोलाए तो बोलतौ ना यहू। का तूरत यहू? का तूरब ललका जिज्जी, उखुड़ गन्ना तूरब, मटर खेते में बैठ के, तुहिन बतावा। हे मोरी मैया, अबहीं तेहमेन पोपटाने पोपटाने कुल है मटरिया बे गदराने नाई ने फुलाने बा। मटरिया नाय है तो एहमे का तूरत यहू दखिनहा? का कही दखिनहा जिज्जी, अबे कही तो सभई तमाशा लेई। लेकिन 2-4 रुपया केहू न दे। इहे आ देखा घर में भूजी भांग नाई ने। और इतना परेशानी बा ललका जिज्जी कि सब्जी ना बनी हुए घर में, 10 दिन होई गया। तब सोचन खेतवा में मटर बोए यही जाई देखी, अगर पाई तो तूड़ लाई और निमोना बनाई मसालेदार और खावा जाए लड़किया बच्चा के साथे। लेकिन देखा अबहीं पोपटाने पोपटाने है और एको मटरवे ना गदरान है। हे दखिनहा, एक ठू बात बताई, का कहत हन, जौन बड़की जिज्जी के पच्छू वाला खेतवा है, ओहमे एस मटर फरा बा, एस मटर फरा बाटे कि लदौ लद लदी बाटे। हाँ बहिनी, हुई गन्नवा के बगलिया वाली खेतवा में, और ना होए तो आओ चली वही गन्ना मा की वही किनारे बैठ के तूड़ लेवा जाए और तोड़ के लेके चला आवा जाए, और बड़की जिज्जी के बताए ना, वो जान न पइहैं। हाय रे दादा, बड़की जिज्जी बहुत जिद्दी मनई ही। अगर चला जाब ना, तोड़ के आउब, अगर जिज्जी जान पाई, तो मूड़े में बार एक्कौ न रह देइहैं, ये जान ला। जानत यह ललका जिज्जी, उनके खेतहरी में तो न सोचो, हमरे तो बड़ा डर लागत है, काव कही, बड़की जिज्जी खेत में हमरी हिम्मत तो ना कहत। बे दखिनहा, तुहू इतना डरपोक बाटू और दूसरे को डेरवावत बाटू। और देखो, तब की मुरई बोए रही, गाजर बोए रही, चुकंदर बोए रही, और सबसे ज्यादा हमहिन नोच के ले गए खाए हैं। जानू, जानू, गाँव में इतना केउ ना पाए हुए, और ऐसे चली जाई गन्ना में की, और सब जाने बाहर भीतर गए हैं। और जाई और तूड़ के पतिया ही गन्नवा में बहाई दे, खेतवा में ना बहाई। और अचरा में धई ले, लुकवाई के लेके चली आई, केउ नाई जान पावा है। हे ललका जिज्जी, हमरे तो बड़ा डर लागत है दादा, हमार जियरा ऐसे दल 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 कांपत है चोरी ओरी के नाम सुन के हिया। भाई तू ऐसे बाटू अन्ना सही डरत हो, हमरे तनिकियो डर नाय लागत। और जानू जब पकड़ जावे तो बताए देब कि ऐसे ना आए रहे है, हंसी मजाक में बदल जाए जानू। जानू हम जात रहे वैसे जाई लई आई और बड़की जिज्जी साथे चली जाई, दू तीन ठी पाई जाई लई चली आई। और इतना नाय डेराए के चाही, गाँव में रहे के बाटे तो ई कुल सीखे के पड़े जानू। सब खेते में से और सबके घरे अचार, खटाई, मुरब्बा सब सबके घरे से मांगत बाटे, लइके जात बाटे। और हमरे हियाँ से देखा, सभै आवत हैं, अचार मुरब्बा सब मांग के लइके ले जात हैं। धनिया के पाती हम अपने खेते में से कभो जिंदगी में न खोटे होबै, और दूसरे खेते में से खोटी थी। हाँ, और टमाटर उमाटर देखी जेकरे खूब फरा रहत है ना, और जाई थी ऐसे समवा की झोलवा भर के लेके चली आई थी। हाँ, अच्छा तो चलो जिज्जी, जियरा पोढ़ कई के चली थी, और लेकिन कौनो बात होए तो तुही सम्हारू ललका जिज्जी। हाँ हाँ दखिनहा, तू खाली हमरे संगे चला, तोहे तोड़ऊ के न पड़े, हम तूर तूर तोहे कुल दई देबै। अरे ललका जिज्जी, हम तो जानी तू झूठै कहत बाटू, लेकिन इतना फरा है जिज्जी के मटरिया, इतना तोड़वाए दुहू ना कि हमारी 2-3 दिन तक चले, ये जान ला। बै दखिनहा, तू तो झूठै डेरात रहत हू, एका लै चलब घरे धई दा और छूक बघार के खा। और 1-2 दिन में ना, एका एक्कै दिन में खाए के खतम कई दा, और भियान फिर आवा जाए दूसरी टाइम। और जानती है दखिनहा, भियान दूसरी कोने से तोड़ा जाए। और चला बड़की जिज्जी खिया बैठा जाए, और दखिनहा बताऊ जिन, कभो सास जिन लहू जिज्जी से। हे जिज्जी, एक ठी बात बताई? न होए ना तो गउँवा में बताई देवा जाए जिज्जी के कि हो उनके घर से तो हम मटरिया कुल तोड़ लावत हन। जौने चार गारी वो पइहैं और हमरे सभे बचा रहे खोई जिज्जी। और जानू अगर गरियइहैं तो साथे गरिवावा जाए जिज्जी के। अच्छा थे दखिनहा हे, यही रुकब ठीक नाई न, नाई तो कौनो धस जिज्जी देख लेइहैं ना तो बहुत विधि गरियइहैं का जाने ला। चला भाग चला जाए हियाँ से। हाँ जिज्जी चल, अभियान फिर आऊ शाम की दूसरी जूनी। ए भतार काटो लोग, दहिजरक पूत लोग, अगर ना आटै तोहै लोग के तो जाए भीख मांगो। हाँ, भीख मांग के खाओ कि कहूँ डाका पड़बो। अरे बड़की जिज्जी, का होई गे दादा, का गरियाए डालत बाटू अकेले अकेले? आए हमार बहिनी गए मटरी के खेते, बोझ भर के मटर लइके आए, जानू। और का जनी के दहिजरक पूत, का जनी लड़किया की मेहरारू हमार खेत में एस नुकसान कई देहे हैं, जानू। अगर हम जो जान पाइत फाड़ देत करेजवा, ये जान ले, उनहु काऊ जनते। हाय रे मोरी मैया, जाओ दादा, ई तो आदत नाय नीक है। ई तो अपने गाँव में राम धे काऊ बतावे, डाका परी परत ही भतार काटे, दहिजरक पूत दकान नी के जाए के नुकसान कई दिहिस। तहार मटरिया तोड़ लई गई जिज्जी हो, भागा इहो कौनो तरीका होय? का होय ललका जिज्जी, का होई गे, के कई मटरिया कुल उठा लई गे दादा? अरे हमार बहिनी, का जनी के मटर तोड़ लई गे जिज्जी खेतवा में से, पूरी मटरिया खेतवा नाश कई दिहिस। हाय रे मोरी मैया, का बताओ दादा, एस तो नाय करे के चाही। अरे हमार बहिनी, अब हम पानी पी पी के गरियाऊ, हमार दिमागवा चढ़ गया है। अब हम पानी पी पी के गरियाऊ वेही लागे दहिजरक पूतन के हियाँ। हे जिज्जी, रहै दो, केहू दहिजरक पुतऊ लइके ग होइहैं, जेकरे ना आटा होए ना आटी। जानू, छौक बघार के निमोना उमोना में डाल के, सब्जी उब्जी में डाल के खाए होइहैं जिज्जी। और जाए दे, चुपाई मारा। और नाही हमार बहिनी, चुपाई ना मारब। और भियाने चल के खेते में हम रखाई थी, और केहू को जो जान पाए तो ही लगते धई के टंगरिया चीर देवे। अबे हमका का जानत है। और हम बहुते खराब ही, बहुते नीक ही। अरे ललका जिज्जी, कुछ कहू त ना बड़की जिज्जी से? अरे चुप रहो भला भय नहीं के। का खुसुर फुसुर करत बाटू ललका दखिनहा? हे जिज्जी, इहे बतावत रहे ललका जिज्जी से कि जात रहे सझुवा के अपने खेतवा में, तो का जनी के लाल लाल साड़ी पहने रहा हा, जुटा रहा, तोड़त रहा मटरिया, लेकिन हम जान ना पाए जिज्जी। ठीक है, पूछे ना उनसे, ना तो पकड़ के ना वही लगते थे कि दबाई देत, मरिन जाती। नाई नाई, भतार काटो तूड़ के लइके गई, बहुत नीक करी ही। और भियान से ही कैमरा लगाए देब, देखित कैसे तूड़त ही। और बिहाने ना कैमरा लगवाई झिनकू पप्पा से कह के हम ना, तो और कुल ओहमे रिकॉर्ड होइ जावा करे। हाँ, तब देखित के कैसे तूड़त है। भैया बहिनी हरे, अगर वीडियो अच्छा लाग होए तो लाइक और सब्सक्राइब जरूर करें। आप सबका बहुत बहुत धन्यवाद।